जय राम भैया। जय राम भैया। और? और ठीक बा। का भैया सोखा? हाँ भैया। का हाल चाल बा? बा, ठीक बा। कैसे चलत गए भैया? बस ऐसे ही भैया चलत गए। अच्छा, ई बतावा भैया, तोहें देखे तीनों टाइम जौन हुए तू इहे सिगरेटवा पियत है। और यहीं आके पीबो करत बैठ। ए भाई। हाँ। तू सब का ले है? बीड़ी पियत है का? बीड़ी, बीड़ी, बीड़ी। अब तो पूछते है तो बताइ देत है, देखा। हाँ भैया, बताओ, कौनो फायदा सिगरेट होत? हाँ, है, सिगरेट पिए बहुत फायदा बा कि। कौन कौन भैया, बताओ? बीड़ी पिए तो जनते है, बाद में बुढ़ाई दाएं दमा हो जाए। हाँ, हाँ। लेकिन सिगरेट पिए का होत है? सिगरेट पिए ही फायदा बा। का? या तो टीबी हो जाए तो कैंसर हो जाए। हाँ। टीबी हो जाए तो कोनो फायदा ना है। काहे? एकर इलाज सरकारी हॉस्पिटल में बा। अच्छा। अब कैंसर हो जाए तो मर जाबे। हाँ। तेकरे नाते टीबी भए कोनो फायदा ना, कैंसर हो जाए दुई फायदा। कौन कौन? या तो मर जाबे या जिंदा रहबे। हाँ। जिंदा रहे कोनो फायदा।